इनका भगवती गाड़ू का कमा धमाए के 1 रुपया ना, चापे एक एक टाठी, चार चार टाठी चाही। जात ही परदेस भगवती गाड़ू, जवन कुछ खाना रहा, वो दइ दे, कुकुरे चापि डारेन ओन्ने, और टाठी लोटा सब हम बेचि डारे। जात ही बेटवा पतोह के लौटब ना कभौ। कहत ही, हे बुढ़ौना, ते एतना अत्याचार मचाए देहे बाटे, कल होली का रहा हमरे जीव बहुआल। जात ही भगवती गाड़ू धमसा फारू, लौटब न कभौ, बेटवा पतोह कमाई खाब, तो ओकर नाकी चना चबवाए देब। तहार उधड़ी पचौनी जबले निकरी न जाए ना, तबले हमरे जियरा म संतुष्टि न मिले। तू एतना आग मूते हा, एक दाना, एक नोन नाई न मनई ढकेल ले, हमार मूड़े के बार बिन लेत हा। अरे तो तहार जौन करम करब धमसा फारू ना, हे नदी गाड़ू, भगवती गाड़ू, तोहरे काने आँखी में फफरी फरिये बा, देखात नाई ना तोहका। जौन जायदाद एतनी जमीन बिया ना, कुल अपने बेटवा के नाम लिख देब और लइके चली जाब। बेटवा परदेस रहब, खाब, खूब मोटाब। भगवती गाड़ू, जब चली जाब ना, तब पता तोहका चले का होत है नोन रोटी। ई चारों हाथे गोड़े चापे पेला, जौन मन के करे चाही जिन करे, लुटाई जाए घर दुआर। लेहा देब तोहका ठेंगा भगवती गाड़ू, ते लखा चबिया। ताला मार दे, कुछ एक ठी माटी न पउबे खाए के, एक ठी डोरा नाई न, समझा? या देखा, जात यहाँ परदेस, अरे तोरी कान कुकुर यहू नहीं के परदेस जाई जात है, जैसे लागत या भीख मांगे जात है, मंगतिन है कटोरा लइके एकदम। अरे तू न रहबू काम बीते ना, पड़ोसन जा ना, हमका देख रेख संझा सुबेरे देखेंगे, दोपहरियों में देखेंगे, तू का जाए को जा, भाग जाइए से। बस, बस, भगवती गाड़ू एकदम दलिद्दराऊ। यही पड़ोसन के चक्कर में ना तू मारता सब नाश कई डारता भगवती गाड़ू, सब नाश कई डारबे। जात ही चली जा, बेटवा के जायदाद जमीन जौन देखे रहे ना, कुल लई ले। बाबू हमार 10 लौंडा देखेन, हमका सब पसंद आई गया, 10 में दसौ। लेकिन हमार बाबू तोहरे अंदर का जनी काव देखेन, हम काव देखे, आते सुन ले हमरे जितना हाथ भरा रहा, तहार जायदाद जमीन जौन देखे रहे ही आए रहे, और वो लइके चली जाती बेटवा खिया दलित, तो मराई, मरबे दलित, बक, पिचास हरामी। भागिन जाओ बुढ़ियाऊ नहीं के, तोरे मुँह ते दिया बराबर है, बताओ तै, तोरे मुँह ते दिया बराबर, हम पिचास हई, पिचास ना होई कुकुरियऊ नहीं के, महा छिनरा रहे पिछले जलम के, का जान महा हरामी है, एक तोका डैनियऊ ना, अबहिनो लील ली तोका, एका जान ली, और एका जान ले बुढ़िया ही नहीं के तै, हम ना पैसा से प्रेम रखिन, मनई से ना रखिन, हाँ, तेका जाते जा, भाग ये, भाग, तोरी बुढ़िया की। ई राम के कोप देखा हो, जमन जमन कलजुग आई है भाई, बुढ़ापी में छिनारा करत में भगवती गड़ू जात है, दोना का भा पथार। बूढ़ा माई, का भा? अरे भाई, ये का बताई बेटवा, ये जान ले, हमार बुढ़वा इतना नंगिन निकल गया बा, लेकिन आप धोए के आई जैसे सौर पगहा धोवा जात बेटवा हो, वैसे उनका भगवती गाड़ू धोए के हम चली आए बाटी। और जितना जायदाद जमीन बाटे ना, कुल अपने बेटवा के लेके चली जाती परदेस। परदेस का करे जाती है? अरे बेटवा, हमार बुढ़वा जू बिया देबा बेटवा, बहुत जू बिया देबा, हम जाते ही घरे जाने नहीं, हट जा हमरे रास्ता से। हम तो तोका के कहा है, आगी में पानी डाल दे, लकड़ी डाल दे, मर जाए, भाग भगवती गाड़ी में। हम तो कहते चल तू हमरे खिया खा, तू हमरे नाम न लिख दे तू सब जमीन। अरे तो ले भी ना तेज है यहाँ, हमार बुढ़वा एक ही बात ना की चले से बहुत बा, हम उनका यस धोए बाटी ना बेटवा, हट जा ना से जौन को बड़ी मारा टेढ़ी हो ये ना। अरे चल तू हमरे खिया खा, तू जौन कहबू ओका बना बना खाऊ। अरे नेनुआ ऐसे खात के पिता दा यहाँ से। अरे कहा तई मान जा बूढ़ा अम्मा। जा देते ही नहीं, जा देते ही नहीं। चला हमरे हियाँ खा, जौन कहबू ओका बरहो बिंजन सब कुछ बना खउबे। तोरे बरहा बिंजन के कुकुर मुँह ते भगवती गाड़ू। भागा हमरे रास्ता में से, हट जा, कलंक हो गया एकदम से। हट जा, छाती खड़ी। अरे, अरे, अरे बूढ़ा, भगवती गाड़ू मारे, जीव भी आ गई यहाँ।